देखो बहिनी, बूढ़ा हमरे खाना बनावे के वसरी लगाई दिहे हैं। एक महीना हम बनाई था, तो एक महीना ललका दखिनहा बनावत ही। और ललकी दखिनहिया के वसरी रहत है, तो कौनो चीज नाहीं बनावे के कहत ही। जौन बना के उन्हें दे देत ही, सूख रूख खाई लेत ही चुपाई मार के। और जैसे हमार वसरी आवत है खाना बनावे के, तैसे एक एक चीज बतइहें बनावे के। कहियो पूड़ी गुलगुला बनवइहें, कहियो सोहिना बनवइहें, कहियो समोसा छनवइहें। ई नाई है कि महीना भर में एको दिन अतरी जाए, कुछ ना नवा आइटम बताए रहे बनावे के। आज जानी है कि जैसे हमार वसरी हुआ खाना बनावे के, तैसे सुबह में कहत ही, "मोटकी, कुछ खाए के मन कहत रहा, रोज दलिया भात खाई था कचाई गएन, ना हुआ तो इडली सांभर बनाए डरते, बहुत दिन होइ गए नाई खाएन।" तब का करी भैया बहिनी लोग, जब कहे ही तो बनवही के परी। अब लाई मसाला वसाला खरीद के धई दी। अब हम कुल कई के अकेले बनाई तो है, अब ललकी दखिनहिया नाई देखाई परी है कि लाओ मने एका कुल करत ही तो बनवाई लिए। वह तकिहैं कि हमार ओसरी नाई हुए, चाहे जौन बनावे अकेले बनावे। अभी जान लियो भैया बहिनी लोग, अकेले खाबो नाई करिहैं कि कौनो चीज बनाए दे थोड़े खाई लिए अकेले। कौनो चीज अगर नवा कहि दिही बनावे के, तो ओका बोलाए लइहैं गाँव गड़ी में सखी सहेली का खवावे खरती। ई नाई सोचिहैं कि थोर बनाए ही कि ढेर बनाए ही, लाओ घर में पूछ लिए है कि नाई है सबका भरे के, बोला के बैठाई दिहैं तो दियही के परी सबका। और यह चीजिया ललकी दखिनहिया से बनावे के कहि दिहैं, तो अब्बा दोनों मिली कहिहैं, "भागो अम्मा, बड़ा गर्मी है, कौन मेर के बनाई?" तो बूढ़ो हमरे एक दाईं नाई कहती कि मने तोहरे दोनों जनी के गर्मिया खाली लागत है। मोटकी के ओसरी में जौन कहि दी थे तौन मोटकी बना के धई दिए थी। लेकिन ठीक है करत ही ललका दखिनहा जस करत ही। अब बूढ़ो हमरे जिंदगी भर से भूजे ही अम्मा, तो आज का पीछा छोड़ दी है। होई गा, लाओ बूढ़ा का बोलाई दी आवे खाए, और नाई तो चली जाइए सखी सहेली के बोलावे हुए। चार छह जनी के बोला के लाई के बैठाई दी है, तब तो दियही के परी कौनो मेर के। ए अम्मा, अम्मा हो, आओ खाई लियो, होई गा है। कहाँ चली गई अम्मा? नाई सुनत ही। लागत है बुढ़िया टुढ़िया गाँव में बोलावे तो नाई चली गई केहू का। बोलत नाई ही, लागत नाई है कि बाहरवा है। ला ललकी दखिनहिया के गोहराई कि देखो अम्मा हुए बाहरवा तो बोलाई दियो। ए ललकी, ललकी, ललकी रे, ए दखिनहिया, कहाँ चली गई दोनों मिली? अम्मा हुए बाहरवा तो तनिका बोलाई दियो तो, आवे खाई लिए। का हुआ बड़की जीजी, का गोहरावत रहू? अरे गोहरावत रही कि अम्मा हुआ बाहरवा तो बोलाई दियो, खाई लिए, होई गए है। अम्मा नाई ही बाहरवा, वो तो गई है गाँव में घूमे। बस करो, हमें पता रहा कि बुढ़िया टुढ़िया बिना बोलाए लाए केहू कहिया अकेले खाई नाई। मने उन्हें खाए पी लिए तब डोले कहिया, का जानी कहाँ डोल जाती खाए पिए जोनी पहिया। कब्बे नाई गई है बड़की जीजी, उते हुई है। अच्छा ठीक है, आइए तैसे बोलाए खाए का। मोटको, होई गया है तो हमरे दोनों मिलन का नाई कहती कि खाई लियो, बूढ़ा का गोहरत ही बैठ के। हमरे बनाई था खाना, तो हमरे के ओसरी महिया आए कहिया निकार के खाए लगी है बिना गोहराए। हमरे आई निकार के खाए लागी, तब देखो कितना चिल्लात ही अपने दाई। राम दे, हमें इतना नीक लागत है इडली सांभर कि का बताई। जो कहि देती बड़की जीजी, "खाई ले ललकी तब जा," तो हम खाई ली तब जाई बाहरवा भी लागे। लेकिन ई मोटकी भैंसिया कही नाई इतना आसानी से, बिना बुढ़िया खियाई लिए। देखो बड़की जीजी आई गई अम्मा, दियो खाए वहाँ। होई गे मोटकी? हाँ अम्मा, कब्बे ना होई गे, बोलाई था खाए के कि आओ खाओ, तब तू रहबे ना क्यों बाहरवा। ऐसा ना मोटकी पतोहिया, तीन थरियम निकाल दे। अरे अम्मा, कितना खाबो दादा, तीन थरियम निकरवावत ही। ये भतार काटिन का बिटिया, ये बिना टोके ही कहो कौनो काम कहिए तो कह नाई सकत ही। तोहरन से निकाले से मतलब है कि एका जाने से मतलब है? हम कुल खाब कि एक्के थरियम खाब? अरे अम्मा, वह तो बड़की जीजी पूछत ही कि मने तू तीन थरियम खाबो? देखो जुल्फैया भतार काटो, कौनो चीज बना खिया नाई पावत हियो। जौन बनी गया, ऊम ना रंगा डारो, खाई दियो हमें। अरे अम्मा, हम कहाँ रोके हन खाए खरती? खाती नाई, बड़की जीजी बनाए ही मेर मेर कर। हाँ तो निकारो थरिया महिया, नरदायक अम्मा का कहीं आए हैं कि चलो बहिनी खाई लियो, और उनके खदिया रुके अम्मा का। हम जानत रहन, हम जानत रहन कि अम्मा कौनो चीज अकेले नाई खाए सकत ही, बिना बोलाए लाए केहू का। देखो चिल्लाओ ना, गुहार ना मचाओ, दुई कौर खाए खरती। का गुहार मचावे था अम्मा, ऐसे बताई दिया करो कि केहू कहीं हम आइस लिए हैं, बनाई दियो ये चीज। आओ नरदायक अम्मा, आओ खावा जाए। खाओ, खाओ नरदायक अम्मा, शुरू करो। तो खाओ खदेरू कम्मा, काहे बैठी है? शुरू करो सब जनी। अरे बनवारी कम्मा, ई पतोहिया तोहरे का बनाए हैं? अरे तू नाई जनती खदेरू कम्मा, तोहरे नाई बनत कहियो? नाई बनवारी कम्मा, हमरे तो नाई कहियो बना, अभी हम खाए नाई हन कहियो। आही आइस खाए, भतार काटो लोग, आँखी नाई देखे रहत ही, आवत ही हमरे के यहाँ खाए पाए जात ही मियर मियर के, मन पर का पाए ही। देखत ही ललका जीजी, अरे ई बूढ़ा टूढ़ा जौन है, कौनो चीज नाई कि पेट भर के खाए लिए दिए, बोला ले चार छह जनी के, अब बड़की जीजी थोड़े बनाए हैं, उन्हें कुल मिली खाए लिए तो हमरे का खावा जाई। बुढ़िया के दतिया है ये है कि बोलाए ले दुई चार जनी के तब्बे खाई कौनो चीज। का हुआ बनवारी कम्मा, बताई नाई? ई तो जैसे फरा वाला टिकरी हुए, और ई कौनो चटनी सब्जी हुए। अरे खदेरू कम्मा, हमरे पतोहियन के का जानत हू? बहुत मेर मेर के चीज बनावे जानत ही मोटकी पतोहिया हमार। एकर का नाम हुआ मोटकी पतोहिया, बताई दे तो। का बताई दी अम्मा, तू नाई जानत हू? इडली हुए और सांभर हुए। ई का बहिनी, कौनो लड़िका है हमरे? समार समार नाई खाए पाइब का? भागो बहिनी, जौन मेर के बतावत ही कि जैसे हमरे खाना पानी नाई खाए हैं, समार समार खाओ। जाओ बूढ़ा टूढ़ा लोग, तोहरे कुछ जानियो नाई पावत हियो, खाली खाए बैठी हियो। का करी बहिनी, आज नोखन तोहरे के यहाँ खाए बैठी हैं, जौन बतावत ही तीनों जनी समार समार खाओ। अरे अम्मा लोग गुस्साओ ना, समार समार खाक नाई कहन है, सांभर हो सांभर, एका सांभर कहत हिन, सब्जी नाई हुआ। हाँ खदेरू कम्मा, हमहू ये नाई बतिया समझ पाएन कि का इन्हें कहत ही। अच्छा बहिनी, तो ऐसे बताए होती, हम तो कही कहत ही समार समार खाओ। अच्छा खाओ खाओ नरदाहे कम्मा, देखो कैसे बना है। ये टुड़िया बुढ़िया खाए का करे चली आवत है, जब जानी नाई पौती कौन चीज हुआ। ई तो बड़ा नीक लागत है बनवारी कम्मा, बहुत नीक लागत है। हम तो देखन कहीं फरा वरा हुए। हाँ बनवारी कम्मा, ई तो बहुत बढ़िया लागत है। ई कतके बनाए ही तोहर पतोहिए? चौरे उरे खुआ का? एका ना पूछो कि केतके बना है, खाली खाओ तोहरे सब जनी, पेट भर भर खाई लियो तब जायु। जनते ही अम्मा, कौनो नवा चीज बनवाई था हम तो तोहरे दुनो जनी जाई था बोला के लेके आई था खवावे खरती। एका हमहू बहुत पसंद है, ई खरती हम बनवाएन है आज। ला ला मोटकी पतोहिया ला और देन सबका, लाओ दे। हाँ हाँ बहिनी मोटका, और दियो, और दियो, बहुत नीक लागत है हम्मे। तनी मोटका चार ठो मऊ दे देती, बहुत नीक लागत है हम्मे। खाओ खाओ अम्मा लोग, कम नाई बनाए हैं, खाओ सब जनी। मोटको भैंसियो, कह दियो नहीं तीनों जनी खाई ली, हमें ना पाई एको ठो। एको नाई मिली दखिनहा, ना खड़ी रहो आशा में, चलो छोड़ो आशा। बहुत नीक लागत है बनवारी कम्मा, कहाँ बोलाई लियो हमरे का खाए के? हमरे का पतुआई कौनो नवा चीज कह देबो बनावे के तो बनाए नाई सकत ही। लीले तो जाना थी भतार काटिन, बना बनाए धई दियो, ले लिया। ला ला मोटकी और ला। लियो लियो अम्मा लियो, तू और लियो, लियो लियो सभे लियो और। कम नाई बनाए हैं, बहुत बनाए हैं। अब खतम होइ जाई बड़की जिज्जी, खतम कई दी है कुल। और लियो, और लियो करे हैं, ई नाई की रहाई दिए अब, मांगे तब दे। ई तो सांभरवा भराई गए, बड़की जिज्जी कुल दे दी हैं। ला बहिनी मोटका पतोहिया, चार ठो और दे दियो। हमहू दे दे बहिनी दुई ठो और। ला मोटकी पतोहिया तो लाओ, चार ठो हमहू दे दे। लियो लियो अम्मा, लियो सब जनी लियो। अब मुँह में नाई परी एक्को, बदा नाई है खाए के। केतनो मरमर बनाओ तो कौनो चीज बदा नाई होई खाए के। ई भतार काटी बुढ़िया टुढ़िया चार जनी का और बोलाए लावत ही। लियो लियो अम्मा लियो, लियो तू लियो अम्मा, तू लियो। अब इडलियो ना एको बची। चलो ललका जिज्जी, चलो हमरे सब बाहरे बैठा जाए। हुए चाहे जौन मोटका पतुआ, चाहे जैसे हुआ, लेकिन बनाए रहत ही बड़ा नीक कौनो चीज। अरे मोटका पतुआ, मैया केउ नाई आइब लगाए पाई, खाना पीना बड़ा नीक बनावत ही। का जानत ही नरदायक अम्मा, हमरे नाते बाते में ना हुआ था कि मोटकी पतोहिया बड़ा नीक खाना बनावत ही। हाँ बूढ़ा टूढ़ा, एक नाते जवानी धरे के नाई कुछ मिलत है। चल बहिनी, चार ठो प्लेटो में बच गया, ले जाई था अपने नतिया नतिनिया के दे दिया, खाई ली है। हाँ, ले जाई था दे दिया अपने नतिया नतिनिया के, खाई ली है। का बाल्टी में छोड़ी, इतना नीक का बना है। भतार काटो लोग थरिया में भराई ली है, ओकरे बाद ले जाती नतिया नतिनिया के। नहीं लिए होती बाद में तो का हो जाता है, अब ले जाती घरे पार्सल करे।